हम ना जानते हमरो दीदी ऐसे करिए, बताओ। अब का ये एक सुसुक्का गावत हऊ? कौने माई मौसी के देखावत हऊ, सुसुक्का गावत हऊ? का भवा? हाँ? जैसे हे भगवान, घरे आवत है। ए भौजी। का बिट्टी? जात है घरे बिट्टी। अरे, थोड़े तो इतना मसान ही आई बे। अरे बिट्टी, सरसों डाले है। अरे, तार बूढ़ा उठा ली होंगे। हाँ, पर मैं अम्मा खिसिया जइहैं तब। राखी नाहीं बहने गऊ का? नाहीं बिट्टी, जान तू ना, हमरे एक जेठान है ना, कूद जइहैं, हम जाबे त हम कहाँ से जाए पाई? आ, गोड़ से बच के अब नहीं बोले, चली जावा करा। अम्मा है ना, वो दू जने एक्का में रहथिन, हमें ना जाए देंगे। चली जा तू भैया के साथे। हमें जाए ना जाए दिन। जरा कपड़ा उतार ला। हाँ, जाते हैं सरसों। उतार ले बिट्टी फटाफट कपड़वा। ला भौजी, तू अपन उतार ला, हम जाते हैं अपने घर का, मम्मी जाती है जब पानी डाल के। हाँ, ठीक है बिट्टी, जाती हूँ। बाय, बाय, बाय। हाँ, जा, बाय। बता, सब राखी बांधे जाते हैं, हमारे अच्छे जेठान, वो पहले सज धज के कूद जाएंगे। हम तो छोट है, हमें कल में जाके चाहे, हमें चार पाँच, पाँच भाई न, कल्ले बहिन के बहाने, बुआ के बहाने से थोड़ी कलाई अच्छा हो जाता है। बहिन सब बहिन बहाना थिन तब अच्छा रहता भाई कलाई। पर का करी, जो हमरे से जाए ना देते। दीदी तो दुई बहिन हैं, और चाहे तो ना जाए, उनका भैया के राखी कम से कम बनाए जाए, पर नहीं, और तो दादा रेसी करती ना, जाए तो कौनो बात ना, जो हमरे नसीब में रहे। अरे मोरी माया, भगवान चार दिन बरसे न है, और आज ये आन्हा चला, हमें लागत आज फिर बरसी है। और दुआरे सरसई डाले रहे, पता न छोटका उठाई धरिन कि नाई। अरे ये तो काम में बिजी होई घरे में, वही अरवा भुजिया घरे में करत रही ना, कहीं बाहरे काम कई ले। अब सरसई बाहरे पड़ा बाटई, अब हमार दादा रेसी करत होई, यही बड़का बढ़िया, बड़का कितना करे? उनके जांगर बा, उनके जांगर बा। अरे अम्मा, तू ओसावै लगू का? छोटका कहाँ है? तोहर कहाँ से ना, तोहरे ज्ञान बा, उनके ज्ञान बा। खाली हमें भूजे के तू सब ऐसे। अरे अम्मा, हम रच के चली गए उनके और यहाँ उनके घाव लग रहा, हमके जाई रच के देखे आई। और मतलब देखा भगवान और अचुए आवत है। अम्मा भाई घाम किए रहे ना भाई, बरसे लगे ना। हाँ, खाते तो बहुत बराबर है। जल्दी जा, उठावै है। जा थे उठाई ले इसे गेहूं। हाँ, ये देखा, यही है, यही है, यही एक मिले के जाते पर आवै। ये तो तीसी हवै। हाँ। पेराई है। तो पेरा ले सही है, ऐसा ना वो त्योहार आवत ना, पूरी बनवे के चाहे ना। हाँ, रखिए, पूरी उरी बन जाए। चला कि उठाई ले, मैं तो भगवान आवत हन, जाई छत के हुआ देख ले। जा, हला, हला से बोले क्या हुआ? गरम करा था, का हमरे ना समझ में। ओए, कुछ करत है। मनमानी भाई बात है ना। नहीं घरे जाके सब पूरी रही है, घरे काम के भी करबे नहीं करे। अइहे तो कहिए, हम नहीं घरे जाब, हमरे नाई भाई बाप हैं, हम नहीं घरे जाए सकते। अम्मा, बड़की दीदी पूरे गाँव के चुगलियाना करती, तू का करे करत हो? तो तू का करत हो? देखा तो अम्मा कपड़े उतारत है, तू छत घर और बटोरत रहे, नहीं के निकाले है। छत घर बटोरा, घर बटोरा, और ये हगनी उतरी हम करी है, और छते भाई गोहूँ ना बा, वो कहाँ गई? अरे अम्मा, बुन्नी पड़ता, गेहुआ भीज जा, जाके उतारे। जा, जा, वो तो खोजे, तू उनके खोजा, बस, ये तो करत जाओ है। ये ना सोचे जाओ कि हम आपन काम से निपटाए ले है, बाकी वो उनके खोजे जा, उनके खोजे जा, खोजे जा, जरा हम ठंडन में मारे जा, जा, मार खा जा, मार, बहुत कुछ बिगड़े है। अब बिगड़े तो हाथ आता है, अब आज छोड़ देवे, हम हट ले भाई, जा। अपन आवत जब तो बिगड़ा जाए। जाते हैं वहाँ। अरे पता नहीं बड़की दीदी कहाँ गाँव चौधरियाना करत है। ना घर के को काम धाम करनी, जब कुछ उठाओ के रहे, वो भी नहीं। चली जल्दी से हम आगे वहाँ भीज जाए। बतावा ला, अब हाँ छठे बुन्नी कई देते, छते कुल गेहूं भीज जाते। ये छोटका के पता नहीं कहिया लड़किया जाए। इतना दिन से बियाह शादी होइ गया, आवे जाए लगिन, बुद्धि एक पैसा के नाई बाटे। अरे घरे हम नाई है, कम से कम एका गेहूं उठाई थाई ले होतिन। इतना तेज दऊ चढ़ा बाटे, अब है नहीं आए तब पूरा गेहूं भीज जाते जवन हो गई। पता न केतना घरे में घर ढूढ़वा, उही घरे में सफाई, उही घरे में सफाई, पता न केतना घरे में गन्हवाए रहत ही। अम्मा न होतिन ना, हमें लागत केहू के मुँहे जूठौ न लागत। जना बेचारा इतना बुढ़ाइ गया है, फिर भी पतोहू के ना ये गोरतिन। बतावा, हम ओहर चली गए, ये घरे में आई। अउ अम्मा जाई के जवन हो गई, सरसई ओसावत बीनत हईन। एंकर ई समय है सरसई ओसावे बीने के? सुपवा पता न कहाँ गई। ए छोटका, छोटका हो। का दीदी? का भ दीदी? दीदी कहू तो मन जुड़वाई देत हूँ। तोहरे नाई समझ में आवत बाटे, गेहूं छते डाला बाटे, एका उठाई ले। और जानत हो तोसी बताई गे रे, हम जात है गाँव में बहई आई थे। तो दीदी, हम घरे काम वाला करे लग रहे, बर्तन फर्तन धो, कुल कपड़ा। अरे घरे काम करे लगू तो ई बाहरे काम है, बाहर बरस देत ही बिजबिजाई के जाते। अब आई कोई आते रहे, कुल कपड़ा उपड़ा उतार। कपड़ा उतारत रहो, पता न केतना कपड़ा उतार, खटवा खटवा मार नहीं आवा बूढ़ा के। बेचारो बतावा, हम चली गए, वहाँ सरसों ओसावत है। दुआरे रहा तू, कम से कम छते चढ़ लेवा करा, दुआरे निकर लेवा करा। अरे दीदी, खाली पाई तब ना, आधा 10 मिनट खाली पाई तो थोड़ा सा आराम कर। कम से कम छते पे निकर लेवा करा, बाहरे निकर जावा करा, कि नावा बाटे जवन हगुल उतार ले। हम तो सोचे गेहूं सुखात है, फिर देखे मौसम, तब फिर तुरंते गए कपड़ा उपड़ा उतारे, फिर देखे अम्मा ओसात नहीं, हमका चली जल्दी से गेहूं बटोरे। अम्मा ओसावत रही, इन्हें कहे होबू दा अम्मा हम ओसाई जाई, एको दाई इतना कहे होबू। तोहे केतना समझाई हम, अबे तू लड़के नाई लाग हो, 10 साल तोहे आए होई गवा। तो तू तो नाई कहो ना दीदी। काहे नाई कहे? अम्मा देखे, अम्मा कहीं जा छते पे गेहूं नाई है, हम चली आए गेहूं बीने बनवाई। अब का आऊ, बोरिया दा हमें, जा अपन काम करा। तोहे ना मुँह देखी तो हमें पाप परत ये छोटका, तोहे छोट बहिन जानत रहे ना, लेकिन तू छोट बहिनी लाए नाई हो। इना कहीं मिलजुल के काम कइ ले। तो कौन से हमें पुण्य मिलत है? काहे नाई मिले? जब पुण्य ले ले करतब करबू तब पुण्य मिले। हम तो बड़ी बहन समझ के आ रहे तो हैं, लेकिन तू हो के को काम न करबू, जौन करब वो में सबके डटबू, कब्जा जमा ले जितना। तू जाबू ना जाबू ऐसे, मूड मत खराब कर, बात थपड़ियावे लगब हम। वो तो चले। भगवान और मत चला था, मैं टुकुर टुकुर बात चो दोहरावत है हमार। छिपकली भाई हैं। ओ हरिया का जाती है अब, अब घर निचवा काम ना आई ना, अब ना चूल्हे में बैठ के जाबू, दिन भर वही चूल्हे में बैठी रही। का करे गई है, इनका पहले देखा था। हम ना जानते हमरो दीदी ऐसे करिए, बताओ। अब का ये एक सुसुक्का गावत जाऊ, कौने माई मौसी के देखावत जाऊ, सुसुक्का गावत हो, का भवा? आ? अरे जा, जा, रोवा। ये माई का सिखाए हैं, बड़वा सारे सब भाग में चुपकी करे तो रोवा नहीं करिए जाओ। आओ जिन दोबारा ये। मेहरारू के। अच्छा बात बोले थे, खराब लग जाता है, बतावा जवन हम इतना आने के साथ ज्यादा नवा बाटे, बाहरे जवन हो बीनन बनवन, ओका वसावल चाहे ना। अब जवन हो गई, बोले पे भारी पड़ा तो सुसुकी गावत है। हमें समझावे के पड़े नहीं। भगवान हमरो अच्छा किस्मत लिखो होत ना, कभी तुम ना सहे करो। देखा तो वही छोटका हम अच्छा भी समझाए थे, तोहे बुरा भले लागत है, समझो। अकेल डाले रहू भाई, अम्मा सरसों ना उठा दिन, देखा अब बुन्नी पड़े लगी, अब भाई गेहूं नाश हो जाए, सरसइयो नाश हो जाते। और बात करे रोवत हो। तो दीदी हम कुल कमवा करत रहे, कपड़ा उतारत रहे, तब से कुल सोचे तुरंते चले सरसों उठा ले, सरसों उठावत रहे, अम्मा रे तुम सोचे तब से गेहूं उठा ले। हाँ, चला ठीक बा, जा फटाफट घरे देखा और नीचे कौनो काम हो कइ ले, रोवा जिन करा करा, गुस्सा लागत है, गुस्सा लगे पे बोल देइत है। हमरे बात इकला पे से बुरा मान जा तू, रोवे लगे तू। जा। बात ही हमरे बुरा मान जा तू।